अरे मोरे माई हो, लागत है आज कपरवे फाट गे। पड़वा क माई। का बा हो, बुलाया का? सोचत ही आज पूड़ी कचौड़ी बने जी, खाब्या? थक तोरी मेहरारू की, हियाँ मा कपार पिरात है का पूड़ी कचौड़ी चापे के लागा है। चल लइ चल हमका अस्पताल, हम चल नहीं पावत ही। प्रधानवा के बुलाओ, ओका सारे के हम वोट दीन रहे, लइके आवे अपन साइकिल वाइकिल, लादे हमका। तोहका लादे केहू ना आई, तुहू लादे जात है केहू का? तू तो ओलरा रहत है। अच्छा ई बताओ, तू मेहरारू है कि दुश्मन? सोचे रहे आज पूड़ी कचौड़ी बनाउब, इनके मूड़ गांड पिराते हैं आज। ओलरा रहा, जाते ही बुलावे। देखा था भैया, हियाँ मा कपार पिरात है का पूड़ी कचौड़ी के लागा है। का हो पड़वा माई, सुने आज बग्गड़ के तबीयत खराब यह है। हाँ, यह देखा, ओलरा हाँ बंदरवन खान। अरे मोरे माई हो, लई चल प्रधनवा हमका, ठिकाई जाब सारे, पहिले तुहिन का पेलब। चला हो चला, लादा इनका। का हो पड़वा बाबू, अब ठीक है? का हो डॉक्टर, कैसे यहाँ बग्गड़ अब? देखा था, लागत है मरि गे। था तोरी डॉक्टर की। का रे, कौन ग्लूकोज चापे है? चढ़ते नाही बा। तू सारे बिल चापत हा। पता नहीं कै सुई पेली देहा। का रे पड़वा क माई, तै देखत रहे कै सुई लगाएन है? नाही, हम नाही देखे कै सुई लगाएन है। शांत रहो सारे, नहीं तो बहन दुई सुई और पेली दी। अब सारे तू शांत रहो। अच्छा ई बताओ, हमका कै दिन में निकलबे? तबो 4-5 दिन में निकालब तोहका। अरे सारे, 4-5 दिन में निकलबे हमका? हम सारे घरे अपने नाही रुकित तो हियाँ रुकब? हियाँ मच्छर कटवाउब और बीमार होब हम? तू सारे है चोर। अच्छा रुका, कुछ दवाई लिखत है, एका पी लिया। अरे सारे झोला छाप डॉक्टर, हमका पीलिया ना है। अरे पीलिया नाही, दवाई पी लेहा। चला ठीक है, तू दवाई द्या। और तू पड़वा क माई, तू का खिचड़ी से मुंह बनाया है? चला झोला ओला उठावा, अब चला अपने घरे। और प्रधान तू चला, हमका घरा तक छोड़ द्या तो। कहो बग्गड़, एका पैसवा के दी? अबहीं तो पैसवा लाए नाही, एका तू लिख ले हमरे खाता में, लाई ले हमसे 2-3 दिन में।